ना दी तोहरे हाथे में, तो तू लेते नाई अपने से ना। अरे मलकिन, ऑफिस का बैग लाए के दिए थी, वही बहाना तुहें तो हम जी भर के देख तो लीत है। 2 मिनट हमरे लगे खड़ी तो होइ जात ही, नहीं तो कहाँ तोहरे पास टाइम बाटे? लड़के बच्चे और हमरे मम्मी से फुर्सत मिली तब तो हमें टाइम देबू। अरे सैया, ऐसे काहे बोलत हो? अपने ही लड़के बच्चे, अपने ही महतारी हो तो सबके देखे के पड़ी ना। हाँ, बात तो सही कहत बाटी। वैसे मलकिन, हम तुसे बहुत खुश हई, बहुत हम नसीबदार रहन कि ऐसन मेहरारू पाही, जौन हमार घर दुआर, हमार महतारी, हमार लड़के बच्चे सब कुछ इतने अच्छे से लेके चलत हूँ। हम बहुत खुश नसीब रहन जौन तुहें जैसे मेहरारू पायन। अरे तो हमहू तो खुश नसीब हई आपके पति के रूप में पाई के। हम बहुत खुश हई अपने शादीशुदा के जिंदगी में। मलकिन, बहुत ब्यूटीफुल लागत ही, लगबे नहीं करत कि तू दुई लड़कन का महतारी है। हाँ, ऐसा लागत बाटे ना कि अबहिने डोलिया कहारवा से उतरी है, अबहिने हमार शादी भय है, अबहिने आयु है। ऐसे बोलत है, हमरे बड़ा लाज लागत है। ब्यूटीफुल काहे लागित है जानत है? हमरे चेहरे पे निखार काहे रहत है? तू हमें इतना प्यार करे ले, इही नाते आज तक हम दुई बच्चन के महतारी नाय लागित है तुहें। अरे राम रे राम, बहुत गलत समय पे अपने बेटा पतोह के कमरे में चली आयन। हमहू एक ठो पागल है, बिना आवाज दिए घुसी आयन। चंगू मंगू के पापा, अपनो तो एकदम से ब्यूटीफुल लागत है, बहुत नीक लागत है। सही में मलकिन, हैंडसम लागित है ना? कहो तो चली, ऑफिस आज ना जाई, आज चली तुहूँ हमहूँ घूमि आवा जाए। भगवान ऐसे हमरे बेटवा पतोह के जोड़ी बनाए रहे, हमेशा ऐसे खुश रहे, खुशहाल रहे। हाँ, हम यह चाहित है भगवान। चली जाइत है यहाँ से, डिस्टर्ब नाई करब, रोमांस करत है हमार बेटवा पतोह, का डिस्टर्ब करी। अरे, आज ऑफिस जाए के मूड नाई है का तोहार? तू कहो तो ना जाई। नहीं, ऑफिस जाओ, प्यार मोहब्बत के साथ में ना काम भी बहुत जरूरी है। एक काम करो, आज फोर व्हीलर से चला जाओ, चंगू मंगू भी स्कूल के जाए के लिए रेडी हैं, उन लोग के भी ऐसे छोड़ दिया और अपना ऑफिस निकल जाओ। ठीक है हमार सेनोरिटा, तू कहत ही तो चला जाइत है, नहीं तो आज हमार बिल्कुल मूड नहीं रहा जाए का। सोचेन आज अपने मेहरारू लेके चली जाई, कहूँ घूम टहरी आई। हाँ, पक्का चला जाई संडे के दिन, जौने दिन तहार छुट्टी रही, ठीक? ठीक है, ठीक है। अरे बेगवा तो ले ले ऑफिसिया वाला अपन। का करी मलकिन, तुहें देख ली था तो कुल भुलाई जाई था हम। लाओ। ले ले, पकड़ो। कितना हमार सैया हमसे प्यार करेलिन, कितना हमें मानेलिन, मोहालिन, हर चीज के हमार ख्याल रखतिन। हम इन्हें पाई के ना धन्य होई गई, धन्य। 16 सोमवार भूखी रहन तब भोलेनाथ हमें ऐसन पति दिहे हैं। चली चंगू मंगू के भी कह दी पापा के साथ चले जाए आज स्कूल है। अम्मो के नाश्ता पानी दे दी, टाइम होत बाटे उनके दवाई वाई खाए के। अरे दखिनहा बहिनी, कैसन तोहरे अखिया के लगा कजरी ढाए बाटे, हैं? ऐसे लागत बा जैसे कि हम मुक्कोए मुक्कोए मारे हुए। सही पहचानियो जीजी, ई मार के ही चोट हुए। लेकिन दखिनहा बहिनी, इतना बुरा तुहे किया मारिस दादा, आँख दीदा फूट जात तब का होई जात? बारंबार बचा बाटे, पूरा करिया भय बा अखिया। के मारी हमारी जीजी, के मारी? हमरे मर्द के सिवा हमें केउ छुई सकत बाटे? हमार मर्दा है जौन पियक्कड़वा बाटे, उहे मारत बा हमें दिनों रात, बहुत मारत है। का बात करत बाटू दखिनहा बहिनी, तोहरे वो कलुआ के पापा मारत बाटिन, लेकिन काहे, का भय? कौन ऐसन गलती बेजा करत बाटू बहिनी तू, जौन इतना मार मारे हैं तोहार मर्द? कौनो गलती बेजा हम नाई किए ही हमारे जीजी। मियाँ बीवी के बीच में जब तीसरा केहू आई जात है ना, तब ऐसे काटे दौड़थिन। तीसरा आई जात है मियाँ बीवी के बीच में, के तीसरा? का बताई हमारे जीजी, कहत शरम लागत बा, बतौत शरम लागत बा। हमार जौन मर्दा बाटे, दूसरे मेहरारू के चक्कर में पड़ गए बाटे, दूसरे। ई नाते दिनों रात हमें मारत बा, गरियावत बा कि हम भाग जाई घर दुआरवा छोड़ के, जानो फिरो का आवे लइके रहे। आई माई गॉड, हाय रे दैया रे दैया, माता जी, दूसरे मेहरारू के चक्कर में पड़ गा हईन। मने तू कौन खराब बाटी जौन दूसरे मेहरारू के चक्कर में पड़ गईन कलुआ के बापा? ई नाते हमारे जीजी जीव के जरे, हम जाइत अपने नैयरे हमेशा हमेशा के लिए न छोड़ के। अब कबो ना आइब लौटी के। अरे दखिनहा बहिनी, ऐसा ना करा, मने आज बिगड़ा हईन बिहान सुधर जइहैं, छोड़ छाड़ के जाए के जरूरत नाई बाटे। एठू लड़का बा तोहरे। नाई हमारी जीजी, अब हमरे बस का बात नाई बाटे है, हम हार चुकी है हार अपने मर्दे से। मने हमहू इंसान होई, इतना दिनों रात मारत ही, अब कहूँ हड्डी वड्डी सरक जाए हमार त कहाँ कैसे के इलाज कराई? हमरो नैहर में केउ ज्यादा अमीर अमीर नाई बाटे, एक ठो माई हमार बाटी, हमरे बप्पो नाइन, भइयो नाइन, के दवाई दर्पण कराई? रहि गा कलुआ का बात ना, तो हम ओका लइके जाबो, ओका छोड़ के थोड़ी ना जाबे। दखिनहा बहिनी, हम तो कभो सपने में नहीं सोचे रहन कि कलुआ के पापा तुहें धोखा दीहैं। इतना मानत मोहात रहिन, कौन भतार काटी आई के इतने अच्छे परिवार में आग लगाई दिहिस। जीजी हो, ई मर्द जात ना कुत्ता होथिन कुत्ता, जहाँ पइहें तहें चाटे लगिहें। हम तो कहत हई जीजी कि अपने चिंगू मंगू के पापा के भी ध्यान दिहु, ध्यान दिहु हमारे जीजी, मर्दन के ऊपर भरोसा करे लायक नाई है। अरे कैसन बात करत बाटिउ दखिनहा, हमरे चंगू मंगू पापा हमें कभो धोखा नाई दे सकतीन, हमें बहुत मानत महातिन, बहुत हमें प्यार करत हिन, समझिउ। हमहू ऐसे सोचत रहन, हमहू ऐसे सोचत रहन कि हमार मर्द हमें इतना मानत महात है, कबो हमें धोखा नाई दे सकत है, लेकिन दिहिन ना, दिहिन ना हमार जीजी। ई नाते तुहें हम सतर्क करत है, थोड़ा ध्यान दिहु, मर्दन के ऊपर भरोसा नाई करे लायक बा, मर्दे ना कुत्ते होथिन कुत्ते। हम चली थे जीजी, कलुआ का हेरत रहन, फिर ओका पाई जाब ना तो लइके हम चली जाबे। लेकिन हमार जीजी जौन हम कहे है ओका ध्यान दिहु, अगर आपन घर बचावे चाहबू तो। वैसे चंगू मंगू के पापा भी बहुत हैंडसम हइन, देखनहु से हइन, कौनो लड़की भी फिसल जाई। हाँ, एक तो तोहरे धन दौलत भी इतना बाटे, इतना अच्छा खासा पैसा कौड़ी कमात हिन, वहिनी तू ध्यान दिहु, हम जाइत है। ऐसन कभो नाई होइ सकत है। हमरे चंगू मंगू के पापा हमें कभो धोखा नाई दे सकतीन, कभो नाई। हमरे सिवा कौनो पराई मेहरारू का, कौनो लड़की के तकतीन नाई, तो वह हमें धोखा दीहें? कभो नाई। हमें ई कुल के चक्कर में नाई पड़े के बाटे। हम तो गए रहन अपने सैया खाती मशरूम आने, उन्हें बहुत पसंद बाटे। चली थे बनाए बनाई के धई के, अगुअरा बब्बा अइहें, तब दिया उन्हें खाए के खुश होइ जइहें। सासू अम्मा हो, हम तो कहत है कि अपना खाई लेतिउ खनवा। का जनी कब अइहें चंगू मंगू के पापा आज ऑफिस से, बहुत लेट होइ गा बाटे, पता नहीं कितने देर में अइहें। नाही दुलहिन, ऐसे कैसे खाई ली? बेटवा हमार आई अब्बे तब संगरी पूरा फैमिली खाई, एक टाइम तो मिलत है पूरा परिवार साथ में बैठ के खात है, तो वो हम पहले खाई के बैठी जाई, आवे दे बेटवा के तब संगरी सबे खावा जाई। हाँ अम्मा, उ तो बाटे, पूरा परिवार साथ में खात है तो अच्छा लागत है, लेकिन आज बहुत लेट होइ गा बाटे अम्मा, आ तुहें दवाई भी खाए के बाय, आ नाई खाबू टाइम से दवाई तो तहार तबीयत भी खराब होइ जाई ना। कुछ नाई होई, एक दिन में का होइ जाई, कुछ नाई होई, तू टेंशन ना लियो, अउते होई बेटउआ हमार। कहाँ रहि गई नाई नाई अबहिन तक के, आज तक कभो इतना लेट नाई भय है, और आधा 15 मिनट 10 मिनट अगर लेटो होइ जात रहा तो फोन कई देत रहिन कि हमें लेट होइ जाई तो लोग खाए लियो, नाई तो हम आवत हई, ऐसे कुल फोन कई के बताई देत रहिन। अरे आज फोनो नाई कीन, हम फोन करी थे तो उठौतो नाहिन, का बात है, कोनो मुसीबत में तो नाई हइन? अम्मा हो, हमरे बड़ा टेंशन होत बाटे, कहाँ रहि गइन, अबहिन तक आइन नाई, कोनो मुसीबत में तो नाई हइन? अरे दुलहिन, इतना नाई दूर तक सोचे के चाही, काम हुए किया जाने थोड़ा और ज्यादा काम आई गए हुए, इही नाते लेट होई गए हुए, और इतना ना दूर तक सोचो, टेंशन ना लियो, अउते होई। अम्मा, हम आई गएन। दुलहिन लिया, देखो आई गए, कहत रहन ना कि अब आई जाई, देखो आई गए बेटउआ हमार। अरे आई गए सैया, जा, जा जल्दी से हाथ गोड़ धोई ले, खाना लगाई थे हम। खाना ना खाए का आवत है, हम खाना खाब नहीं, हमार पेट भरा है। खाना खाए का आवत हो? हम तो फोन के बताए रहन कि आज तोहर मनपसंद के खाना बनावत है, तब तू बाहरे खाए के चला आयो। ज्यादा सवाल जवाब ना करो, कह दिया ना कि हम खाए का आवत है तो बात खत्म। खाना बनाए रहन, ना हई ना हऊ ना, मार का हुज्जत किया बाटू। हम थक गए, हम जाइते सूते। अच्छा, ई बताओ, काहे इतना लेट होई गए है आज? हैं? और फोन करत है तो फोनो नहीं उठावत हो, सामने से फोन कइके बतइबो नहीं कियो कि लेट होई जाई हमें। कहाँ रहि गए रहे हो? इतना सवाल जवाब करत बाटू, सीआईडी ओडी बनबे है का? हैं? नहीं उठा पाइन फोन, नहीं कर पाइन त का पूछ जात करबू हमार तू? हैं? अपने काम से काम रखा करो, ज्यादा हमरे वथू में दखल अंदाजी ना करा करो हमरे काम में। हटो आगे से, हमें जाए दो, हम बहुत थक गई, सूते दो हमें। ई कैसन बोला? कौन मेर बतुआत बाटे हमरे पतोहिया से बेटउआ? हम तो कभो नहीं देखन ई मेर बातचीत करत ओका, हैं? का बात है? हे अम्मा, देखत सुनत बाटू, ई कौन मेर बोलत बाटी निये? आज तक कभो हमें ऐसे नहीं बोले ही अम्मा, ई कौन मेर बोलत ही? हमरे तो बड़ा टेंशन होत बाटे, हैं? हर सवाल का जवाब उल्टा उल्टा ही बोलत ही। हाँ दुलहिन, उहे हमहू सोचत हई। अब ओका एकदम भली भांति मालूम बाटे कि संझा का टाइम पे पूरा परिवार बैठ के खात है, लेकिन अक्को नाई पूछिस नाई कि अम्मा खायो कि नाई खायो, तन्ने खाए कि नाई खायो, कैसन चला गए। अम्मा टेंशन ना लियो, अब हम पूछब, के जने ऑफिस ऑफिस में कुछ बात भय हुए, ई से उनके दिमाग डिस्टर्ब हुए, तो आप खाई लो खाना, दवाई खाओ, आराम करो, अब हम जाई थे बात करी थे उनसे। ठीक है दुलहिन, हो सकत है के जने ऑफिस ऑफिस में कोनो बात भय हुए। तो भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो बहुत लंबा होइ जात, यही नाते एकर पार्ट 2 आई। आप लोग पार्ट 2 वीडियो जरूर देखो, एकर बहुत मजा आए वाला है। और ये भी तो जाने के बा ना कि आखिर बड़की जीजी का आदमी ऐसे काहे करत हिन, इतना माने मोहाए वाला आदमी बड़की जीजी के साथे इतना दुर्व्यवहार काहे करत हिन, तो जरूर देखो, ठीक है। हे भैया बाबू लोग, अगर हमरे चैनलवा पे नया हो तो जरूर सब्सक्राइब कर दियो ऐसन वीडियो देखे के लिए। हाँ, खूब अच्छी अच्छी वीडियो लेके आइब आप तक। देखत रहो भैया बाबू बहिनी दीदी लोग काव्या कार्टून कॉमेडी। ठीक है, चली तो फिर तब। तब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय बाय, टाटा। चली के दे दी, बूढ़ा हमार खाना अगोरत ही, दे दी खाए के, नहीं तो कहिहैं का जनी का अगवा जाए के बड़ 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 किहे बाटी। उन्हें थोड़ी ना मालूम बाटे कि हम अपने ऑडियंस से बतुआई थे। हमार ऑडियंस लोग बहुत अच्छा हैं, हमें बहुत सपोर्ट करत ही। ऐसे जैसे अबहिन सपोर्ट करत है, ऐसे हमेशा सपोर्ट करत रहो भैया बाबू लोग। चलिए अब दे दी खाना बूढ़ा का।